का बताई? का भा? 3 महीने होइ गए, हमार मलवा हमका छोड़ के चली गई। हमसे पटबा? हमसे पटबा? तोसी? हाँ। नहीं, नहीं, अब हिम्मत नाहीं लेता है कि उस पटेंगे। दो तीन दाईं पटे पटाए, लेकिन सरवा धोखा खाइ गया, अब ना पटे पटाए। हमसे पटा, हम ना धोखा देब। हाँ? हे भगवान, यह जिंदगी से छुटकारा दइ देता मालिक, तो तोका हम कम से कम एक पौवा लड्डू चढ़ाई देई, जैसे हमरे बुढ़िया के उठवाई ले है, वैसे हमहू के उठवाई ले। एक बिटिया दीन है, कहउ किरिया सहूर ना है, बस खाली रिकिम रिकिम के जींस खरीदे के कहि दे, रिकिम रिकिम के टी शर्ट खरीदे के कहि दे, बस पहिर के घरे घरे लुकलुकाए के कहि दे। हियाँ तक कि ओकरे दुआरो बहारे के सहूर नाई है, खाना बनावे के तो बात ही छोड़ दा, लपसी नाई बनाई पावा, जवन की बस खाली पानी में घोर के डावे के रहा था। जा बिटिया, तोहू जेकरे खिए जाबू, ओकर घर दुआर साफइ कइ देबू। ना मार के भगाइ देत, हम आपन नाम बदल देब। जिंदगी सार हमार खराब है। बाबू हो, हे बाबू। का बा? तोरे समझ में ना आवत, हमार बियाह कब करबा? अरे, तोहार बियाह जरूरी है, करे पगली, ई बताओ, न तोहरे दुआर बहारे के सहूर है, न बर्तन माजे के सहूर है, न लपसी बनवे के सहूर है, बस खाली रिकिम रिकिम के कपड़ा पहिर के घरे घरे घूमा। एस केहू बहिन बिटिया करते हैं जैसे तू करता हो। हमसे छोट छोट लड़कन के बियाह होई, हमार बियाह करा बस। केकर भा बियाह, केकर बियाह भा? केकर ना भा है, सब खोई गा है। अरे केकर भा है बताऊ बे? अर्चना खोई गा है, जानवी खोई गा है, हियाँ ओकर अंजलि खोई गा है, ओकर लड़की होई है बाटे। ओकरे लड़की होई है? हाँ। त ओन्हन के सहूर है, तोहरे कवन सहूर है? बर्तन माजे के सहूर है, सरवा हमार हाथ करिए होई जाता है, तोका माजे के चाही, खियावे के चाही, लेकिन तू कौने काम कहू? कई लेबै, सब कई लेब हम। का कई लेबू? कई लेब। कहिए की न हो तू? तोहरे कुछ सहूर ना है। वही दिन रोटी रहू से का जौन है, रोटी गिर पड़ी चूल्हा में जौन है, जर गी रोटी। अब कई लेब। अब कई लेबू? जब कई के देखाउबू तब बियाह करब, नहीं बियाह ना करब। अरे बाबू, जेकरे साथ हमार बियाह करबा, ऊ का करे? ऊ खुदे हमको बने खियाए। अरे ऊ बने ना खियाए, लात मार के भगाए दे। अरे बाबू, तोहका देखात ना, हम जवान हो गई। अरे मोरी माई रे, का बताई, लाज शरम घोल पी ली जाए। करे ई बताओ कि वैसे अपने बाप को देखावत है? हाँ, हम बहुत शरम करत रहे। अब ना कही तो का बियाह न करबा हमार। एकदम जीव विवाह दिन, जीव विवाह। जैसे लागत है कॉमेडी बनता है, ऐसे बोलता है। एक काम कर, भाग जमे लगे, भाग जमे लगे ताई। हमार बियाह करब बस, हम कुछ ना जानी। बियाह तो ना करब, ना करब तो ना करब भाई। हम करब अपन बियाह। करे बस। बताओ, बता कई साल का है जवन बहिने, का बताई? 18 साल का ही हम। 18 साल का बियाह कइ दे ये बहिने। हाँ, हमार बियाह करा। पहले ये भाग, भाग यहाँ से, जा यहाँ से। इनका ना बहिनी बियाह करी, बतावा, ये लाज शरम घोर के पी लिए, हम कहा, बाबू, देखत नाहीं है, हे भगवान, का बताई, एस बिटिया के तो मार डावत तब ही ठीक है। जीव विवाह दी नहीं, बर्तन रहे माजत त। तू एसना मन बा, जब तक हम तोहार नाक कटाए न देब ना, तब तक चैन की नींद ना सोब। अगर सोब तो भतारे के लगे सोब, खुदे अपन भतार हेर लेब। अजुए बताई थे बाबू सरऊ के कैसे बियाह होत हा। ओ ना हमार बियाह करे, होबे न करे, हम अपन बियाह करब हम। एक तो सारे के एको लड़के ना दिखात हा, काल के हम मर गए। अरे और करेजा हो। अरे, ये के लड़का है बैठ के रोवता है, बहुत चपुआ माल है। जाई काय करे लगे, का पता पटिन जाई हमसे। आवत ही। जैसे जैसे दिना बीता जात है, वैसे वैसे तोहार यदिया बढ़ी जात है। अरे मोरे करेजा हो, होलिया आवे वाला बा 2 महीने बाद। अब की के रंगवा हमरे लगाए। अरे मोरे करेजा हो। का भवा हो? अरे का बताई? का भा? 3 महीने होइ गए, हमार मलवा हमका छोड़ के चली गई। हमसे पटबा? हाँ? हमसे पटबा? तोसी? हाँ। नहीं, नहीं, अब हिम्मत नहीं लेता है कि उस पटेंगे। दो तीन दाईं पटे पटाए, लेकिन सरवा धोखा खाइ गया, अब ना पटा पटाए। हमसे पटा, हम ना धोखा दे। क्यों रे? हाँ। तू धोखा ना देबू? ना दे। सही सही से बताऊ? सही सही। कसम से? कसम से। ना देबू धोखा ना? हाँ, ना दे। अरे मोरी माई हो, अगर तू हमसे पट जाबू, तब तो सरवा जान ला हम गंगा नहाई लेब, गंगा नहाई लेब। हाँ, तो हमसे बियाह करबा? हाँ? बियाह करबा? हाँ, एकदम, एकदम, एकदम बियाह करब, पटु जाब, सब कुछ करब, लेकिन तू हमका छोड़ के जाओ जिन बस। हाँ ना जाब भाई, तू इतना मस्त माल आ, भला इतना मस्त माल केउ छोड़ के जाए? अरे करेजा, तू केहू से कम ना है बाप। हाँ। तू एकदम चटुका माल आ। हाँ, हम मस्त माल है, तू मस्त माल है, चला दुनो जनी शादी कर ली। हाँ, सही कहा तू। हाँ। यह जान ल करेजा। हाँ। माल बिना दुनिया अन्हार लागे गोरी रे। अब चली, कहाँ चले के बा? चला बाबू के लगे बताई उनसे, हम माल ले आई, हमार बियाह करा। माल है ना, चला, चला, पहले तू अपने बाबू बतावा, हम माल लाइए, ओकरे बाद हम अपने बाबू बतावा, हम माल लाइए, चला। हाँ, ठीक बा। रुका, ऐसा ना, ये चला। जना कहा खाना पीना बनैली नहीं, अब कौनो काम धंधा बा ना, बस एक ही काम बचा है, मड़ई में झाड़ू लगावे के है। पहले सुरती खाइए। हाँ। बाबू, तू हमार बियाह नाहीं करत रहा ना, हम दुल्हा हेर लाई, हमार बियाह करा। ते बियाह कइले है? बियाह नाहीं कइले, बियाह करा हमार। बियाह करी? हाँ। ऐसी तोहार बियाह कतई न कराब। काहे ना करबा? ओइसे के ना कराब। काहे? हम कहा तई अपने मनमानी करबे? हाँ, हमार बियाह करब बस। बियाह ना हो, एक काम कर रे, भाग। कवन कमी होई बे? कवन कमी होई बे? कवन कमी होई बे? कवन कमी होई बे? पगला ये का, पहले उठ। अबहीं मारा जवन रावटा खींच के ना, मुँह पीछे हो जाए तोहार। दे दे, करे दे। काहे के मरबा? काहे के मरबा? मुँहे के लगे डटी जिन चली आवा। हम जैसी कहा ओसी बियाह होए। पहले सहूर सीखा, ओकरे बाद बियाह करू। बियाह साल लग जाए, छोड़ दे। काहे छोड़ देब, काहे छोड़ देब जब बियाह करबै ते? तो ओसी बियाह न करब, जा। घरे यह अपने। देखा, यह देखा। करब, हम ईस करब। बियाह ना होए। पहले जब सहूर, एकरे कौनो सहूर बा ना, राजू, बर्तन सार्तन माजे। तबो करब राजू, इतना मस्त है। पहले जाइए से, जा तो ये देख ला, ये अब ले कहूँ छोड़ब ना, अब ये देख ला, ये निक नाहीं लागत हमका चिनियारी के। हम बियाह करब बस। बियाह ना होए तो ना होए, हम अपने मनपसंद के लड़के से बियाह करब। जा सरकारी लड़का हेरब, बिटिया हमार पढ़े लिखे है, बस खाली काम करे सहूर ना है बस। ना करबा जाबे। बियाह? ना होए। ना करबा? ना होए। ना होए तो ना होए, जा बे, लौटे जा। देख ला, ये देख ला। चला जा, सारे नहीं देख ला, मगा। बोलता ही नहीं। अब भाई गिर परबा तू। नहीं, कहूँ ना जाइए, हमार बियाह करा बस। जा पहले। हम ही लड़के से बियाह करब बाबू। अब वहीं सारे ही पाइप ला खींच के मारब ना, मुंह सुर तोहार फाट जाए, लो डॉलर आ जाए। ऐसे कैसे मार देबा? हम केस कर दे बाबू तोरे ऊपर। अब वहीं तो हम मारा तीन चार रात तक जवन पगला ना हो तू। पहले भाग लौटे, भाग कहीं से। देख ले, देख ले भगावत। पहले भाग तहिए से, भाग जा सारे भाई, मारब एक रात तक ठीक तो का। करी बताओ, ती पगलान है का रे? पगलान नहीं, हमार बियाह कर बस। अरे तोर बियाहवा करब, उमर समय होत रच के, कहीं तो रोड चली जाबे, जिंग ना जिंग पगल लग चली जाबे, पगलान लगे ये का? मारे एकदम सोचो ना कटाई दे, ना कटाई दे। ना करब हमार बियाह? ना करब। बियाह हमार कई दे बस। ना करब, चोमार पहले ढंग से और सीख। करबा, करबा तू हमार बियाह। सीधी अंगुरी घिउ ना निकले, ओकर टेढ़ करे न पड़े। पगला गई है क्या ई? कहो प्रधान, तू हमका एक महीने से राजू दौड़वा बेटा, आ जाओ भियान आवा, आ जाओ भियान आवा। कॉलोनिया राजू हमका देबा कि ना देबा, इहे बताए बस तू साफ साफ। अरे राजू निरहू, तू तो राजू ऐस बोलता है जैसे तोहार हमार तोहार कौनो दुश्मनी रहे। दुश्मनी समझ ला। अरे भैया, तोका कई बार बताए भाई, सरकारी काम है। ई कॉलोनी वोलोनी जौन होत है ना, कौनो खेते के मुरई बथुआ न हो, जाबा खोट के चलाऊ बा तू। भैया, एमे टाइम लागत है, संतोष करा, आज ना भियान तो मिलबे करे कॉलोनी है। एक महीने तो हो गयो बा। एक महीना हो गया। प्रधान जी, प्रधान जी, हमरे बाबू हमरे ऊपर बहुत अत्याचार करते हैं। का भा, का बात है बतावा? हमार बियाह नाहीं करते हैं। बियाह नाहीं करते हैं? हाँ। अरे बिटिया, जब उनके पास बजट होए तो तोहार बियाह करही। बजट ना, हमार बियाह ना करही। का कहाई? कहन तोहार बियाह ना करब। आखिर बताओ प्रधान जी, हमरे अंदर कौनो कमी भी है? ओंकर भाई यहाँ का तू? मारा फाट जाई, इनका समझाइल का ए, प्रधान जी। चुप रहा, चुप रहा। इके हाय होई? एन हमका बहुत मानत है ना, हमें नहीं से बियाह करे, कहते बियाह नहीं करते हम हैं। इनका ऐसे बहुत माने। ए, ए, अरे तो बतावत है यार, तुम लोग यार उल्टा समझ लेती हो। इतना बड़ा बदतमीज लड़की लगत हो। नहीं, बहुत अच्छा लड़की है, बदतमीज ना होई। देखा भाई, ओहन बाप, ठीक है, जहाँ वो कहीं, वहीं, मतलब, उनके हिसाब से तोका बियाह करे के पड़े। उनका अबे कै साल क हई यार तू? 18 साल क हई, ठीक? बियाहे लायक खुदे होई गए ही नहीं यार। देखा ता निरहू, का जमाना आइ गया, देखत है। प्रधान जी, उनका समझाए दे, नाहीं तो हम भाग जाब, तोहरो नाक कटे और उन्हों नाक कटे। अरे नाही, नाही बिटिया, नाही बिटिया, भागत जिन तू, नाहीं पूरा हमरे गाँव के नाक कट जाए। हाँ, तो फिर समझाए ले उनका। अबे दुआरे गए रहे तो हवा भरे वाली पाइप लग दौड़न मारे खातिर, ठीक बा? समझाए दे। अच्छा ठीक है, शांत रहा, हम समझावत है। निरहू बेटवा। हाँ। एक काम करा, ई राम प्रसाद की बिटिया है ने? हाँ। राजू जा, राम प्रसाद बुलाई दे, नाहीं तो राजू भाग भोग जाए, पूरा गउँवा के नाक कट जाए। देखत है जवानी उछाल मार दो। देख ले फिर उल्टा बोले, अबे मारब इनका तीन चार मुक्का। शांत रहा, शांत रहा, बुलवावत है, यहाँ बुलवावत रहा। ऐसे कैसे बोल रही तो कहे? जाए दे, पागल है वो। पागल है, मैं पागल है, ये इनका झाड़ दे बस। अरे शांत रहा राजू, देखा बिटिया, तू थोड़ा समझे चाही। बतावा, तू अगर भाग भूग जाबू, उनके ऊपर का बीते, बतावा। का करे, हमार बियाहवा नाहीं करते हैं? अरे बियाहवा करिहीं भाई, कैसन करिहीं? हाँ, करवावा, आई करवावा। जय राम प्रधान जी। अरे जय राम भैया, जय राम। कहा था भैया? हाँ। ई त बिटिया तोहरे ही है ने? हाँ, हमरे ही है। अरे राजू, सुना का कहत, थोड़ा सुना का कहत भाई। का कहत बा? भगवैया है, भगवैया। अब बताओ रे, बताओ, अब बोल। ए! कुछ ज्यादा ही बोला था यार। ए, चुप। राम प्रसाद। हाँ? खड़ा हो तो बताई पहले तू। बोला। अब बताओ रे, का कहत है? हमार बियाह कइ दे बस। हम कहत ही प्रधान जी, हम पागल ही, एकर बियाह न करब। एकरे न बर्तन माजे के सहूर है, न खाना बनवे के सहूर है, न दुआर बहारे के सहूर है, हियाँ तक कि सब्जी फब्जी कुछ बनाई न पावत। कौने सहूरे बियाह करी भाई, बियाह करी 2 दिन बाद फिर भगाई देइहैं। अब बताओ, अब बताओ, ई बताओ, तोहरे कदम सहूर नहीं बाटे, बियाह तोर बियाह कई दे, रोज बस ओरहनी आए रहे, कैसे बिटिया कैसे रखे, यहाँ बतावा, कुछ सिखाया सहूर, के झेले है, के झेले? इन बने खिएंगी। जब हम कुछ कहत होई तब कहीं ने, जब हम मानत ही भाई, हम बियाह करत ही, हम सब कुछ जौन कहत हैं, सब कुछ मानत बाटी, हम बने खियाउब, माजब, साइतब, दुआर बहारब, इनका कुछ न करे के पड़े। ससुर नहीं के, अबे तोहर देख ऊपर आशिकी के बुखार चढ़ा बा, अबे सब कुछ मान लेबा। वही कहा ना बा, दिल लगी गधी से तो परी भी क्या चीज है। जी। हाँ। नाबालिग है बिटिया हमार। 18 साल के पूरे। 18 पूर ना है, अबे मई में पूर होए। बिटिया उनका तोरा, ओ ज्यादा जानी, ज्यादा जानबे। अरे तो हमका खुद बताए नहीं तो हम ना जानबे। प्रधान जी, हम 18 साल का ही। वाह देखा। बिटिया, अबे तू लड़किया हो, समझ जा। ठीक है, ई सरवा तोका अपने जाल में फंसाए ले बा। ले, ले, देख ले, देख ले, अब ले, अब ले, अब ले। कहे जा एकदम सही से बताओ, तू हमका जाए कहो कि हमका पटाए ले, हम तोसी पटबे कि हम तोसी के का बतावा? हम कहे हा। ए कहीं खुदई, ए खुदई कहीं नहीं है। अच्छा ही बताओ प्रधान जी, पहले ओसे पूछे कौन बिरादर है? कबे? कौन बिरादर तय है? मनई है राजू, में बिरादर वाले कौन बात है? हम लड़के लड़की बियाह होए, बस बात खत्म। कैसे लड़के लड़की बियाह होए राजू जौन है, बिहान समाज में मुंह दिखावे लायक न रह जाब। ए राम प्रसाद। का? देखा दुनिया राजू कहाँ से कहाँ पहुँच गई। आजकल जात बिरादरी के देखत नाहीं ने। तब का? अरे राजू, जात बिरादरी वाली बात चला ठीक है, मान ले। बिहान ले जाए सार हमरे बिटिया उटिया के बेच बाच दे भाई, हम कहाँ रहबै? ले, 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 देख ला। अच्छा, एक मिनट, हम बतावत है। ई बताओ, तै बियाह करबे? हाँ। चल उठे। हाँ। तै बियाह करबे? हाँ। पूरा जिंदगी साथ निभाउबे? पूरा जिंदगी, घरे से लेके दुआरे तक, बहरे से लेके चंवारी तक, खेते से लेके मड़ई तक। चल ठीक है, चल ठीक है, राम प्रसाद, तू तैयार हो यार, ये हम बतावत है। रुक जा, रुक जा, तू प्रधान है, ऐसे जब वोटवा लेके रहा था, चूतिया बनाए के वोट लाई ले बे। पहले रिकॉर्डिंग चालू करते ही बोले, यही तोका बोले क्या है, तोहरे बिटिया से बियाह करब, पूरी जिंदगी साथ निभाउब, बर्तन माजब, दुआर बहारब, चूल्हा सैतब, गोड़ो दबाउब। चालू करा, चालू करा, अब भाई चालू करा। अरे प्रधान जी। हम तोरे बिटिया से बियाह करते हैं, जीवन में साथ निभाउब, हम बर्तन माजब, हम खाना बनाउब, हम बिस्तर लगाउब, हम दुआर बहारब, इनके पाउडर लगाउब, इनके कुछ न करे पड़े। मतलब गोड़वा, गोड़वा, गोड़वा। हाँ, गोड़वा मीजब। हाँ, बस, बस। प्रधान जी, तू हमका गलत समझत रहा। यही बतिया हम कहत रहे बोलवावे के, जौने भियान अगर तोरे बिटिया छोड़े ओड़े, सारे कंप्लेन कइ दे होए, सरवा पकड़ जाए। हाँ, जानत ही, जानत ही। एक ही कॉलोनी आज तक दे नहीं पाया मड़ई में, जब वोट ले आए, कहा कि तोहार कॉलोनी आई जाए। अच्छा, हमार से कमो भाग नहीं आए। काम होई गया। होई गया ना, जाए तो फिर हमका अरे काका, तू राजू चंदन जी कर, हे निरहू हियाँ, तू हियाँ। देखा निरहू बेटवा के हिम्मत बोलाए, ओ यहीं बिदाई है, कॉलोनी बिदाई। ए बेचारू कब से बोलत ना, ये बात ऐसा है, इनहू कॉलोनी है, आ तोहरो लिस्टिया में दुनिया सथवा यहाँ है, आगे पीछे। अच्छा, आए, सथवा यहाँ है राजू। आशीर्वादवा देते हैं हमसे, चलिए तो आशीर्वाद ला। आशीर्वाद ला जा, जिया, जिया, चल जिया। भाई प्रधान। रहिए, रहिए, जा ठीक है, ठीक है। जिंदगी जब से पैदा भई बिना प्रधान जी, इतना पागल है, जब से पैदा तबे से कहा, "हमार बियाह करा, हमार बियाह करा", झेलत, झेलत, कैसे 17.5 साल होई गया। ठीक है, फिर हम बियाह होई, अब टेंशन झेल लो। जा, जा। अपने मन के लौड़ा हेरे बाटे, बस सुखी रहे, हाँ। ठीक है, सुखी रहो बिटिया। यह यार प्रधान जी उल्टा बोल देते बीचे बीचे में। का कहत बा? कहत है सार लइ जा, लइ जाते हैं भोगबे जिंदगी भे। अब आई इनका जा जवाब उल्टा सीधा बोला, अबहीं चापा मर जाबा तू। ए भाई, ना बोलब बा। ए लौड़े, शुभ काम में अशुभ न बोले चाही। हाँ, छिनियारी के। जा बिटिया, जा, जा। तू जब चाहत रहू, तोका मिल के जा। जा, जा, नो टेंशन लगा, जा, जा। अगले साल पेंशन जा। ए भैया। हाँ? तोहार कॉलोनी है, इनकर कॉलोनी है। लिस्टी में सथवई बा, चिंता जिन करा, आए तो सथवई आए, ठीक है, हम का प्रधान जी, इनकर रजकलेट लपेट के जा, हमार पहिले से काहे से हमार छनिये चुअता है।